कब भवा रे लड़िकवा, हम नाई जानेन। तब यास पछिलहरवा भवा बाटे। चलो बहिनी, पथरे दूब जामा हो। बेचारा बहुत फटकत रही लड़कन खाती। अरे दूसरिके के लड़कवन कहिया ना जानी केतना दुनिया सामान खवाए पियाए देत रहीन। तब और का बहिनी? हाँ, अरे वाह, ऐसे हमार लड़कवा जाए बहिनी, पैकेटे पैकेट नमकीन बिस्कुट उठा थमाए दी, हम रिसियाबो करी दीदी, ई का कहती हो? काहे बहिनी, जैसे तहार लड़के वैसे हमार लड़के। हाँ बहिनी, ता चला भगवान नीक सुख दे दीन, जिया जगाए दिए। हाँ, न तो और का चाहे, पूत बिटिया कलम और का हुआ था बहिनी। ओए अम्मा, अम्मा हो। देखी कलवा का कत्ती गोहराते बहिनी, ठीक है, बाद में बतुआबे, हैं? ठीक, ठीक दीदी। का हो भैया? हे अम्मा, हम बियाह कइ लिहन है। का कहत हमार बच्चा? हाँ अम्मा, हम कइ लिहन, हमें मनपसंद के बिटिया मिल गए तो हम कइ लिहन। अरे चलो ठीक है हमार बच्चा, कइ लिहो तो कइ लिहो, एक ना एक दिन तो करहिन करहा। तो बिटिवा के सही, सुंदर उंदर ही बिटिवा? हाँ अम्मा, सुंदर बहुत ही, बस ई है कि बोल नाई पावत ही। हाँ? अरे चलो कौनो बात नाही, बोल नाई पावत ही भैया, झगड़ा लड़ाई तो ना करिहैं। का जरूरी है अम्मा, दुई टाइम का खाना जरूरी है, सुबेरा संझा। हाँ अम्मा, तो यही बात है। तो देर ना करो हमार बच्चा, जाओ ले आवो। ठीक अम्मा। हेलो, हाँ बहिनी, कलुआ हमार बियाह करिस ही ना। हाँ, कहते बिटिवा बड़ी सुंदर ही। चलो ठीक है बहिनी, कइ लिही न। कमा तोरे ता बतात रहा कि तू अपन हेर खोज के करती हो, ठान बाज के। तब और का बहिनी। हे हमारे बच्चा, बेड चढ़ के बैठ जाओ। हे बच्चा, हई, हई बेडा पे हाँ। हाँ, जा बेडा बैठ जा, बस अब दुलहिन देखे आई हैं। तू हैं ना नीचे मुड़ी ऐसे कइ लिहो। हे भगवान, अब का करी हम? हे कलुआ, कलुआ रे, का हुआ अम्मा? ये नाच कटाऊ तू। अरे अब दुलहिन देखे आई हैं सभे। अब अब्बा बैठी है ना, अप्पा ये, अप्पा क्या, कौ क्या, का चाव, पा, पा, जा, जा, जा करत हिन, और हमार कहे कुछ सुनते नहीं हिन। अच्छा ठीक है, हम जाते समझा देते कि जाओ अप्पा बैठ जाओ। सुनो, अब्बा सब दुलहिन देखे आई हैं, तो जाके अप्पा बेड पा बैठ जाओ, ठीक है? हाँ, जाओ हमारे आँखी सामने बैठो जाओ। बहुत बढ़िया, ऐसे बैठे रहो, आवत ही अब्बे सभे। जा, जाओ, का, क्या, की, का, कुआ, की, क्या? हाँ ठीक है, अब्बे हम जाई थे, समोसा वमोसा लेके आए थे खाए के यहाँ। जाओ अम्मा, बैठ गई। हे बच्चा, उधरिया मुँह कइ के बैठ जाओ, जो देखिए सभे। हाँ जीजी, पतोहिया त बड़ी सुंदर ही तहार। हाँ बहिनी, आजकल के जमाना में जान लो लक्ष्मी हीन। हे भगवान, बोलती न तो नीक रहा। बड़की अम्मा, जब इतना सुंदर ही तहार पतोहिया, तब नाचे गावे कुलिया आवत हुई। अब पता नाई बहिनी, अबहीं दुई दिन भवा आए, कवन पता नाचत गावत हिन कि नाही। अब बहिनी, दुई खुराक खनवा बनाए के दिए, हम्मे खाए का मन कहा नाचे, मन कहा गावा, मन कहा जवन करे। अरे नाही बहिनी, इतना सुंदर मुंदर ही नाचत गावे तो औते हुई। कि नाई बहुरिया आवत नाचे गावे का? हाय का लड़बी तड़बी झारत है यहाँ कई कई। या जीजी कौनो कहा थी ना? तो भौजी तनिका गाय के हमें सुनाई दियो। सबके पतोह आइन हमरे टोलन तुम नाचिन गाइन ही। अरे फुलगेना तुम्हें जौन बात कथी रहा जो का कत्ती। हे भगवान बचाए ले इज्जतिया कौनो मेर के हमार। अब्बे पोल खुली जाए। का भई जीजी, तू तो दुखी न भई गई, जैसे कहन उन्हें नाचे गावे कहीं। अरे क्यों लरी मोती ना झाड़ लिए कि झाड़े लिए, जो मैं तो दुखी भई गई हूँ। अरे नाय बहिनी, हम नाय दुखी बने, हम कहते बेचारी आई रोए गाए ही थकी मांदी, यही सनी कहन ना। अब गवाए ना चले बहिनी, तार पतुहा ना हुई का? नाच गाए दे बच्चा तो हमार तनिका भर। या, या, गो, गा, जा, गो, आ, जा, जा, या, वा, या, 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 वा। या, या, गो, जा, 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 वा, जा, या, या, गो, वा, या। या, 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 वा, या, या, गो, वा, या, गो, गे, या, या। भौजी रह दो ना गाओ, हम नाई कहन ना नाचे गावे कहिया। या, वा, या, गा, जा, गा, वा, या, या, गा, वा, या, या, गो, गो, गा, जा, जा, वा, या। हे हमार जीजी, अरे बोला चालत लौटे तो भला पता या हमार बहिनी, हम कहेन ना नचावा गवावा, तोसे तरमस लाग रहा, त बताओ हम का करी? उठा बहिनी सभे। या हमार जिज्जी, अरे बहुत जोर चोटाई गेन हो। या हमार जिज्जी, लागत है एकरा भूत बयार पकड़ा है, जैसे ही गनवा गावे लागत ही तैसे उठा उठा पटके लागत ही सबका। जाओ बहिनी, कलुआ बोलाए लेके आओ जल्दी से हो। या भैया कल्लू, अरे भैया, या बचाई लियो इन्हें सबका हो। या बहिनी, छोड़ दियो हो, तू पता नहीं गाँव, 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 पता नहीं कौन कौन गारी दिया तू हो, कोनो पता नहीं है। और काहे मारत है इन्हें सबका मने तू? अच्छा, दूर रह, दूर रह दादा, दूर रह, मन कहे जवन करो जाए का। या ना तो जिंदगी रेगा होई के हमार तो, तुसे बियाह कइ लिहिन ले आए तू का। अरे भला रहती गरियावती समझे तो कि काव काव कहा थी ना मैं, पता नहीं कौन हमार नानी नरियावन नेवता थो तू। का हमार बहिन महतारी गरियावत हू का? अरे बड़की अम्मा, बरवा बरमा नोच डारी नी भौजी। अरे चुपाई मारो बांझा नहीं का, तब गाय खाते उछिन हुअन जाते ही, लगाए हुअन जाते ही, तुम नाई जानी रहा। हे, इधर आओ तो, काहे मारती सबका? अरे भगवान हो, अब जाए के तैं जीव मा जीव भवा हमरे, बांझा नहीं कहे। मार गिराए दिन सब है, ना दुल्हन दिया खयावा रहा। आई हैया पैजा दादा, या ना तो सुख से खाते हैं, सुख से रहते हैं, मर जाओ ना आस कटो, तो हमरे जीव का कलकाल करियो। या जिज्जी, तहार बहुत गत होई जिज्जी, यही तुहे हम बताए दीत है। जिंदगी तहार नरक होई जाई, बताए दीत है, हाँ। हाँ बहिनी, तू एक खुराक खाना ना पइबो खाई कहीं है। जैसे कुछ कहबो तैसे ले थरिया बर्तन बहाइन लागे तुरंते दादा ई। अरे बहिनी, तो हम जानते हैं, तू बतइबो तब जानबे का। अरे ठीक है, ठीक है, यही में नाचा कूदा जाता है कि सबका मार पीट डारो। अब ना नाचो, बाद में नाचो अब। माफ कर दियो बहिनी। हे भगवान, जिंदा जीव मान जो रखी है भगवान हमें, तो जिंदगी में तुम्हें नाचे गावे ना कहब हमार बच्चा। माफ कर दियो, भर पायन तुम्हें नचाई गवाई के हम। अरे राम हो दादा, हे भगवान, कोनो मेर हमें घर तक पहुँचाई दियो। कहा दिन बड़की अम्मा चाय पानी पी ले तब जाओ अब। माफ कर दो भैया, माफ कर दो, जो हमार बच्चा तो तुरे खानदान छोड़ दे, हम चाय पानी तो बातें छोड़ दादा। मार करी है यहाँ तूर बहा दियो, हमरे सबके कामे के आई दादा। अरे राम हो, माफ कर दो बच्चा हमार, अब जिंदगी में तोरे खिया ना आइब, लात धरब हमार पुताऊ, यही मियाँ की चक्कर काने मेरे घरा में से निकल ली बहिरवा बस। अरे दादा हो, धन्य हो बहिनी, धन्य हो। मारियो खानदान, रिश्ते नातादारी कुल छोड़ाई दियो हमार, यही में नाचियो गाइयो तू। जा दादा, जिंदगी नरक होई गए हमार।